अरे बाबू, हम छिनरे ना, लौड़िए बाजू करबे। पढ़ाई लिखाई ये भटक कोलिया ने, हम आउ चलते ही भौजी के ढोड़ी पकड़ के सोऊं। अरे तो यार, गारी दे तो का भवा? दे दू गाली ने, कौनो दिक्कत नाहीं ने। का बात करा दादा? सोना दिया सोनार को, पायल बना दिया। अरे सोना दिया सोनार को, पायल बना दिया। अरे दिल दिया दिलदार को, घायल बना दिया। और दिल दिया दिलदार को, घायल बना दिया। अरे अइसन मरलू अखिया की, पागल बना देलू। और दिल दिया दिलदार को, पागल बना दिया। एक सरवा हमरे बाटे चिकलांदू नाती, लेकिन साला भवा सबेर नाय, पता नाय कब वहीं पड़ोसी खिया उनके पतोहू के लगे चला जाए। देखा साला, पतोहू के लगे जाए तो उनके ढोढ़ी पे चढ़ के सरवा उलरे उहीं। हमें तो लागत न कौनो दिना साला हमार इज्जत ही गमाई दी। बैगन। बेरौ बेर ससुरवा छिनरा होत जाता, लेकिन कुल गलती ओकरे पतोहू के बा। एका साले के छिनरा कइ देत हइन ओहन। सोवामा ढोढ़ी पे, कौनो दिना ढोढ़िया चाट के सार भाग न ले। ए गाँड़ मारी, टेंगरिया उचर गई। ए बुजरी कौनो काम करी त एक एक निपोरा लग जाए। चिकलांडू। ए बे चिकलांडुआ। अरे नाती साले, अगर अवजिया घुसत होई कनवा में न, चला आवा, तोरे दादा बुलावत हैं। आई हो रामा जाई, आहो पुरुबवा, जा बनलिनिया बसैयो। अरे ढोढ़ी चाट राजा जी, बोखार ना होई, भौजी हमार वाला चाटा तोके जुकाम ना होई। का बे, कहाँ गा रहे? बाबू, तोका नाई पता बे? ई बतावा साले, तू हगई मूतई जात है, का बाबू के बताई जात का बे? कहाँ गा रहे? अरे हे, जौन बगलिया वाली भौजी नाई हैं, ओही ने ढोढ़िया चपा के सोआ रहे। हट, हट, हट साले, हट। तोहरे साले बीता भरे का छिनरई ज्यादा सूझत है। इही बरे तोहार नमो प्राइमरी में लिखा है साले छिनरई करे बरे। अरे बाबू, हम छिनरे ना, लौड़िए बाजू करबे। काहे बरे करबे बे? यही बरे कह रहे, हिंदू इंटर में नाम लिखाए बाबू। हिंदू इंटर केथा कई जाबा साले, कौनो साधन बा अपने पास? बाबू, जैसे सब लड़कन गाड़ी में बैठ बैठ ना जाते न, वैसे हमहू जाओ कर। अच्छा छिनरा को साले, हियाँ तोहरे पढ़ाई लिखाई जाउता ही नाहीं न, का खा, तू जाबा बादशाहपुर पढ़ाई? बाबू, वो थोड़ी वाला बहुत कंजूस है बे। पढ़ाई लिखाई ये भटक कोलिया ने, हम चलते ही भौजी के ढोड़ी पकड़ के सोऊं। कुछ कहे का बे? नहीं बाबू, उसे का बनावत है? एका बनवत है न, अगर तू साले ज्यादा बदमाशी करबा, ये तोरे गणिये में डाल देब। वैसे बाबू, हम जाते ही नहाए। जा साले, जा नहा, जा जल्दी। का बे चिकलांडू है? का करत है? अखिस पे चित परता, जाते ही नहाए। अरे तो सारे, मतलब आराम से ना बोल पउते। तोर दादा ना देखात हैं, कहाँ गए? हमार दादा वहीं घर में गए हैं। घरे में गए ने? हाँ। चल ठीक है, लेकिन तैं सारे बहुत हरामी होत जात है ना सारे। बतावा, हमार सभे के बुढ़ाई दाएँ इह एक चश्मा सहारा बा कि अच्छा त अच्छा देखाबे करत है, कभौ कभार खराबौ देखाई जात है। और जब खराब देखात है, मना सरवा एकदम हजरा जात है। हमहू आपन जवानी याद कइ लेत है। जाए दे साले, बढ़िया बा। का काका? का भो? कहाँ बहुत फड़फड़ाइत है? फड़फड़ात नाई है राजू, है चश्मवा ना, पोछे पाछे एक नंबर एक देखाए लगा। हाँ काका, तोका सन के कम देखात है ना? अरे तब उहै थोड़ी न बाटे अखिया, धीरे धीरे उमर कम भई, अब कम देखाबे करे। होइ गे काका, का हाल बा? ठीक बा राजू, तोहार का हाल बा? हमार हाल काका का बताई, उहै एक ही तोहरे लगे ओरहन लइके आए रहे। देखा भाई, अगर आम के चक्कर में कहबा त हमार नाती आम बिने ना जात, पहिला बात। अरे यार काका, सुन त ला पहिले, आमे के हम नाई बात करत ही। तब कौन बात है? वही कहत है कि यार तोहार नतियो मतलब बहुत गाली देइ लगा बे यार, एका संभारता काहे नाई? अरे तो यार गाली दे तो का भवा, दे दे गाली ने, कौनो दिक्कत नाई ने। का बात करा दादा? का बात के का गरियावा दे यार। अबे साले। अरे यार काका, हमका ना देत गाली उ। हाँ। तोहका देत है। हमें गाली देत हो? हाँ। एक काम करा, जहाँ गरियाऊ साले के ना, मोहना पकड़ के वहीं चाप दे चार पाँच झापड़। अबे तो कहा गाली दे ही दे, अबे कहत है चाप दे। अरे तो का करी यार, हम सोचे सरवा केहू और गरियावत होए। नहीं, तुहिन के गरियावत है। नहीं, नहीं, बजाए रहा साले के, जौन हो देखा जाए। एक तो ओकर आदत नाई ठीक बे। जब हम मान ला घरे रहित नाई, बाएं बकरे रहित है, साला चला जाए हमरे मेहरारू के लगे, चपक के सोवत है। तब यार जात है तब, लेकिन हमें लागत है, कतौ तोहरे मेहररुआ से कनेक्शन तो नाई ने? का काका, तू जौन बात करे, उ लड़किया समझ के सोवावत है और तू यार। होइ गया यार, मान ला तोहार दुल्हनिया लड़का समझ सोवावत है, उ साथ तोहरे मेहररुआ के धीरे धीरे चढ़ा जाता। देखा काका, तू ओका हरक ला, तोका बहुत गाली देत, हमका अच्छा नाई लागत। कहत है राजू, मारा करा ना यार, जब गरियावे। तोहरे घरे के लड़किया है, तू मारबा, हम काहे मारब? अरे तू मारा, जवन हो देखा जाए। नाई काका, तू ओका सुधारा। वैसे काका हम चली, हमका दुकान पे भेजे रही, हमके वैसे काका थोड़ा बताई देई। चला भाई, बढ़िया कहा बताई जा, ठीक बा। चला ठीक है, ओकर अच्छे संभाल ला, ना बिगड़ जाए। संभालब यार, अबे नहात ना, नहाई ले तब ससुर बताई इनका। बतावा साले के। अबे ठीक रहा, मान ल हमके पड़ोसी का है, खाए पियत जवन खात पियत बा, मेहरारू छेड़ा चले, लेकिन साला गाली दे चालू कर दिहस, ई नाई बर्दाश्त होता। आवे सरऊ नहाई के।